जय कृष्णा, राधे राधे। और सबके पता नहीं काहे अइसन लागत है कि पंडित लोग अत्याचारी हैं। पंडित सबके जोड़ के लेके चलत हैं। अगर शादी रहत है ना हमरे सबके यहाँ, तो बिना सबके नाय पूरा होते, सबका जरूरत पड़त है। चूड़ी वाले जब से मुस्लिम भैया चूड़ी लेके नाय होते ना, तब तक विदाई नाय होते। बिना चूड़ी के उनके बिना काम न होए। फिर ओकरे बाद लोहार अइहीं, सुग्गा चिरई का का लेके आवत हैं, उनकर जरूरत पड़े। कोहार अइहीं, उ मटका घड़ा लेके अइहीं, उनकर जरूरत पड़े। त हमरे सबके यहाँ ना हरिजन के बिना नगाड़ा बजाए शादी नाई होते। सबका जरूर, बरई लेके पान जब से ना अइहीं ना, तब से चौके पे लड़की, माने चाहे लड़की होई चाहे लड़किया होई, बिना चौके पे उनकर पान खियाए न जइहीं। शर्मा लोग हैं नाऊ, ओसबे माने मउर बनिही, जूता मोजा पहिनही, हर एक सबका जरूरत पड़त है। और बिना सबके ना कौनो काम पूरा नाई होते। तो पंडित लोग सबके जोड़ के लेके चलत हैं और सब जब जुड़ा रही ना, तबे हर काम आसानी से होए और जीवन एकदम मस्त, एकदम बढ़िया चले। देखा, केहू के बिना केहू के चले वाला नाई बा, सब अपना ही हन। और ई सब फालतू में भ्रम पाल के ना एक दूसरे के मन में जहर घोले वाला काम बा और कुछ नाई।